का रे, तोर गहिया फूल गया? छोड़ तो। बहुत टेंशन बा, पतोहिया के भाई के बियाह पड़ा बा। और अब केतना उना साड़ी कपड़ा देबे करे, कुछ सोने ओने के दे, काउ दे, पूछी ओसी तब बनवाई दे। 15 दिन और बियाह रह गया बाटे, बनवावत रही तबे ठीक रहे, नहीं तो एका एक बन ओन ना पाए। हे अम्मा। का? चला खाना वाना खाई ले। बैठे। बैठे, केहू आए ना? नहीं, केहू ना आए। का बा अम्मा, कौनो बात बा का? कौनो बात ना आई बा। का बोलाऊ है? तोहरे भाई बियाह पड़ल ना? हाँ अम्मा, बियाह पड़ा बाटे। माई हमार कहत रही बिटिया 10-15 दिन पहिले ही आऊ। 15 दिन बियाहवा ही रह गया बा। अब वो कहत रहे आज जाई काल। अब जाओ 3-4 दिन बाद। काहे अम्मा? अरे अब जाबू का देबू कुछ? अब का करी, तोहरे बेटवा से कहे, कहत हन माई से पूछ ला, माई जवन कहा तवन दा। अब तू का देबू? कहा तो हमरे पास कुछ बटबे नहीं किया। तू का देबू? हम तो सोचत रहे एक सेट कपड़ा और बनवा देतू, तो एक पायल दे दे, 500 रुपया मुँह देखौनी दे दे। तो जा तीन-चार ठे साड़ी खरीद ले, अपनो बिन ओनहु बिन। लेकिन अम्मा, चनिया बहुत महंगा बा। चला, ओका हम बनवा दे, तू जाई के अपन कपड़ा लत्ता कुल खरीद ले। चला ठीक बा अम्मा, कहत रहे बियाह में तो हम चलबू? नाही, हम ना जाए। बाबू हमार कहत रहन कि अपने बूढ़ो के लिया आए, वो अकेले का घरे रही हैं। बड़ा लाज लागत है। कैसे रहा? कैसन अम्मा लाज लागत है? बुढ़ऊ देख के नाई लाज लागत, हमरे बाबू देख के लाज लागत है। का बताई दुलहिन? रहबू ना तब हमार माई नाई है ना, हमरे बाबू के देख देख ना तोहरे पे मना लगा रहे, तो हमार बाबू फटाफट कमवा कैले ही। हमरे बाबू के एहसास ना होई कि हमार माई नाई है ना। कतो गई हैं का? माई गई है ना, पता ना कहाँ। अच्छा हाँ हो, तेरहिया खाए गए रहे, भुलाए गए। हाँ, तब। हे दीदी, 1 किलो चाउर दे दा। कैसे नहीं का? दे दीदी। है तो मलकिन वो है कि हम है? अब तोहसे का पूछे, तू तो मुँह बारत हुआ पर। दुलहिन हिलो जिन यहाँ से। जा दीदी, लेके आवा। जा, जा तू काम करे, चावल न ले आई। हाँ। दीदी ले आओ। अब अम्मा मना करत हैं, कैसे हम दे? दुलहिन लेके आओ जिन। ठीक अम्मा। तू ही ना जानतू का बूढ़ा, हम दुनो जने सखी सखी है। ए सखी सखी, ओ मालकिन ई घरे के हम हई, हमसे मांगबू कि उनसे मांगबू, हाँ? हम जैसे बोली थी वैसे मांगी थे, तो जानती ना के। नगिना तू तो ऐसे डसबई करत हूँ, हमें दुआरे से चले जाऊ। हमार उल्टा सीधा नाम जिन बनवा बूढ़ा हो। देखे में तो ऐसे ही लगता है, मोहना वो ऐसे चला था लुबुर लुबुर। चले ना, तोरे नैया का बोलत बोलत थूक ना चुआ देती हम। ए, पतोहिया, थूक तोरे माई के मुँह से चुआई रे, हमरे मुँह से काहे चुआई? हमरे माई के ऊपर जिन चढ़ा ना, तो बुढ़ाई के टंगिए थे, घेर्रा दिन नीचे बा। अरे, तोरे माई कौनो घेर्रा दिन। दीदी, लइके आवा चौरा। लइके आवा, उनकर इतना दम बा, चाउर एक्को जाए ना दे अपने घरे। हे सखी, यहाँ आवा। आवत है। का होते हैं कि ये हमार पतोहिए सबसे बदमाश बाटे। अब का उनके बोलाए से कहे जा घर में, तो घर में ना जाई पावन देश के माई। देखी कितनी बोलाए से कहीं चौरा चुप्पे से दई न दे, एक हम एक्कौ न दे। चाय रच के पी ले दुआरे तो अपने सास के सामने टांडा मचाए दे, हमार बेइज्जती कराए दे। अब भाई बताई थे नहीं दे चाउर। बेचारी चाउर मांगे आई है, बुढ़िया यहीं बैठी बा, कैसे हम देई जवन हउए। और ओकर आदमी पियत है बेचारी के, आज अगर हम चावल ना देब, आज ओकर बेचारी के लड़किया भूखा ही रह जाते हैं। ई बुढ़िया मुहार छेक के बैठी भरता नाई बाटे। हे सखी। आवत है। आवा, आवा, जल्दी से आवा ना, वहाँ बूढ़ा हमारा हेरे आवत है लागत है। ए सखी हो। का दीदी? कहा त हला चौलवा ले ला, चोराए के ले जा। और तोहे मना करे रहे, जब हमार बूढ़ा रहा करे, कौनो चीज आने जिन आवा करा। का अब चली करी आओ दीदी, लड़के भूखान रहे, नहीं तो चली अब दुई बात हमहू सुनाई, तब हम का करबई? ले जाते दीदी। हाँ, चोराए के लेके जाऊ, बूढ़ा मान ना देखे पावे। बूढ़ा तो देखबई करी है। हम जाते दीदी। ए, तोर गहिया फूल गया। छोड़ तू। का बा अम्मा? देहे ना? अम्मा हो, वो जाए दे, बेचारी बहुत गरीब। जाए दे, मार तोहरे घरे बटबई किया, आए ले जाए पूरा बखरिए कुराई दे तो ओकरे दुआरवा। अम्मा को दू दू लड़कियन बेचारी भूखा अनजान तो ओकर मनसेधू काले पी का ओकरे जानतू नाई, उन्हन बहाना कइके मांगत हैं, जाके पिछवा देख रहे, बेच देंगे चौरा। नाहीं अम्मा, ओकर दू दू लड़किया भूखा, काले से ओकर आदमी पी के, इतना पियन, ओकर मारेन बेचारी, चूल्ही आगी नाहीं हाँ, तू जाके देखत हऊ ना का खात हन का नाहीं। संझा कारिन मांगे अम्मा, हम देहे रहे 2 किलो आटा। पूरा आज के बाद अगर हमसे बिना पूछे कुछ तू दुहू, फिर हमसे बुरा केहू होए न। शौक माई के आई हुई बैठी रहे, उ तू मालकिन हऊ, हमसे मांग सकत रही। उ तो सही बात है अम्मा, हम देइत लेइत है ना, ते सोचे हुई हम ऐसे मांग लेई। अगर आइंदा से कुछ सामान दुहू, फिर तब भाई के बियाह का, तब नैहर मोह न ताके पउबू। ठीक बा अम्मा, गलती होइ गई, अब ना देबै। गलती होइ गई, दो दिन आज के बाद बिना पूछे हमसे। ठीक बा। अम्मा हमार सही कहत हइन, घरे के बड़ बड़वार हइन, खेते बारी में इतना खाद माटी लागत आटे, बिया बिसार त कुल अम्मा ही हमार करत हइन। हमई नाय देख चाहत रहा, अम्मा से एक आखर पूछ ले चाहत रहा। अब एनहू कमी रहा फलाने बहू के, जब आइन ह लेवई त कहई चाहत रहा ना कि अम्मा हमई दई दे। अम्मा हमार हाँ नाही करतीन, पता चल जात। अब ऐसे प अम्मा के हमरे केतना तकलीफ होता कि देखा सास के रहते पतोह मलकिन होई गई। अब हम उ का बताई, हमें कष्ट होता टे। अम्मा हमार इतना मानत हिन, भाई बियाहे में कुल जाए बिना इतना हमरे कुछ साजे तोलवाई लगिन है। ये माई आई के मांगिन, लाजा देरी में दई दे, हमहू लाजा देरी में कुल काम ही सत्यानाश कर दी। चलत ही अम्मा से कह दे, अम्मा ऐसन गलती अब ना करे। बतावा, हमरे रहे पे इतना मालिकई करत हइन, हमरे न रहे पे केतना मालिकई करत होइहें। बतावा, इहाँ एक ओरी से हम करत है खून पसीना बहाई के और एक ओरी से लुटावत हइन। बाप रे, ऐसन पतोह देखबे नाई करे। इतना मानी था अपने दुलहिन के, लेकिन हमार दुलहिन आज हमरे मन दिल से निकल गई। हे अम्मा, गलती होई गया, माफ कई दे। जा गलती करे हो, गलती करा। अम्मा, हमहू तकलीफ होता, नाई देख चाहत रहा बिना तोसी पूछ के, लेकिन अम्मा एक बार माफ कई दे, अब ऐसन दोबारा गलती ना करा। सास अब अगर हमरे सामने से इतना दे देत हो, तो आड़े से कितना देत हो? तहार माँ छम्मा, आड़े से हम कुछ नाई देत, जवन देत है ना, उहो उनके मजबूरी के नाते दे देत, उनके लड़के जौन भूखन उन्हीं बेचारे के नाते देत है अम्मा। तो हम उस मांग सकत रही। हाँ, उ तो उनकर गलती है अम्मा ना, हमार का गलती बतावा? तो हम मना करत काहे दू तू? अम्मा खाली ओकर लड़के, छोटे छोटे लड़के वहाँ है ना अम्मा, 3-3 4-4 साल के, यही नाते दे दे, माया लग गा हमका। कुल खात हैं। ये सब बहाने बहाने में ना, इसे एकर बुढ़िया रही, जब कुछ खाए के रहे, तो मांग ले, और घरे में कुल भर भर रखे रहा है। अच्छा अम्मा, अब हम ना देबै तोसे बिना पूछे, केहू के ना देबै। ओनही के ना, चाहे जे आए ना, ते कह दे कि जा हमरे अम्मा से मांग ले। एको आखर हमरे मुँहे बोलू है? नाई बोले अम्मा, गलती कई देना, अपने गलती के पछतावा करत हई ने। अब दोबारा ऐसन गलती ना होए। राने पड़ोसे के चाहे जे आए, चाहे बुढ़वा बुढ़िया, लड़किया सियान चाहे जे आए, कह दे जा हमरे अम्मा से मांग ले। हाँ, ठीक बा, जा। तब अम्मा काउ कहत रहू सड़िया कपड़वा भी? काउ कहत है, जाए के लई ले। तो चलबू संगा तुहू कि हम अकेले जाबे? जा तू साड़ी लई ले, हम पायल बनवा दे। पैसवा? अरे तो बाहर जात हऊ का? जात नाई है तब, हाँ, बाहर जाई, सोचत 1 घंटा में चली जाई। तब 1 घंटा में बाहर चलो तब दे दे। ठीक। कितना लागे? 1500 केतना ना, 700-800 साड़ी ले, 6000 तो बैठिन जाए साड़िये में। ले जा 7000 तू ले जा और हम पायल बनवा दे। ठीक बा अम्मा। जा। तो तुहू चलबू हमरे संग है? नहीं, हम अभी ना जा। तब बाबू हमार का कहीं, कहीं अपने बूढ़ा के ना कह रहू, तब का कहब बाबू से? चला तब चल जाए, अउ का? ठीक बा अम्मा, हम खुश होइ गए। अपने बाबू से फोन करके कह दे, हमार बाबू खुश होइ जाते हैं, कहते हैं कि समधिन के देखी त ना हमार करेजवा केतना मुरझान रहा था, लेकिन हरियर होइ जात है। हाँ, ठीक बा, जा। वैसे अम्मा तोहरे में कला बहुत बा, हमरे बाबू के पटाई लेबू तू। का बोलू? मजाक कई रहे, समधिन रहू। ये नहीं कहा समधिन है। अरे हमरे बाबू के समधिन हऊ। सही में अम्मा, बाबू हमार बहुत बखानत हन, कहत हन तहार बूढ़ा केतनी अच्छी है। जैसे अब एक हमसे गुस्सानू फिर मान गऊ, सॉरी अम्मा, अब ऐसन गलती ना करब। और पतोहिया त औरै खिसियाबो करे, मनाऊ ले, पता नहीं कैसन बाटै। और अब देखे बिना हमसे पूछे दीहिन, उनका अपने गलती पे एहसास भय, आइन अम्मा गलती होई गे। वैसे हमार पतोह बहुत अच्छी बा, गलतियो करे, माफियो मांगे, कुल कर लेत। आजकल के पतोह उल्टा चार लात मारू देंगे और मनवहू नहीं है, खा चाहे जिन खा। हमरे पतोह ठीक बा। ए अम्मा, आवा कपड़वा धरई, नहाई ले। हाँ, आवत हई। अउ हाँ, देखा, वा खेतवा में देखा, कुल्हा कोई डरवा में कुकुर दौड़त हन। ए, दौड़े दे तू वहीं में। दौड़ रे, अम्मा हो। आवत हई। अरे हाँ, देखा, वा कुल पियजिया तोड़त हन। अरे, टंगिया तोड़बू का? अम्मा, आवा हो। लागत हमार पतोहिया में गिराई बहराई दे, इतना जोर जोर चिल्लाता।